मैं तो न सबसे ज्यादा रोना कभो पुरुषन के जिंदगी प आवत है। बेचारे कौनी ओर क ना होते, गोहूँ मके घुन होते, सबके साथे पिसत हैं। अब आप कहिए, "यस काहे कहत या?" हम बताए देत ही, हम काहे कहत ही। अगर एक पुरुष परिवार के लिए बहुत त्याग करता है, बलिदान करता है, अगर पिता के लिए करता है, सेवा भाव माता जी के लिए करता है, तो ओका सब कहिए, "अरे बड़ा नीक बेटवा है, श्रवण कुमार जैसे।" और अगर भाई के लिए करता है, तो कहिए, "बहुत अच्छा है, इतना त्याग तो सिर्फ भगवान राम किहे रहे और केहू भाई के लिए इतना नाय त्याग करत।" अगर बहिन के लिए करत है, तो कहिए, "अरे, बहिनिन का बहुत मोहात छोहात हैं, बहुत ज्यादा प्यार करत हैं।" जैसे कृष्ण द्रौपदी के मदद किहे रहे मुसीबत में, वैसे करत। लेकिन अगर पत्नी के कौनो टहल करत हैं, सपोर्ट करत हैं, तो का कहत पता है? जोरू के गुलाम।